वाह बड़का जिज्जी, कितना बढ़िया तहार आ है। हाँ, इतना बढ़िया तू कइले थी हो जिज्जी। अरे बड़की जिज्जी देख लिहैं तो खुश होइ जइहैं एकदम कि आ ललकी इतना बढ़िया से कुल कइले थी। अरे जिज्जी, अब एका बनावे के बाद इंस्टाग्राम पे डाला जाई, फिर लाइक वाइक ढेर कुल मिले। ए बाहर तो लाइक वाइक मिलते ना है वीडियो जौन बनावा जाता विशाल कार्टून वाले पे। अब जब इंस्टा वाले पे ये वीडियो डालब ना तो खूब लाइक मिले। हाँ हो दखिनहा, इही नाते हमहूँ सोचेन, जब वो पहाड़ लाइक वाइक मिलते ना है, ना कुछ होत है, सब्सक्राइब वब्सक्राइब होते ना है, तो सोचेन कि अब ये इंस्टा बनाए तो फॉलो वालो बढ़ी और फिर लाइक वाइक बढ़ी। हाँ, के जा पर परेशान हुए। ए ललका जिज्जी, अब की वो पहाड़ डांसवा करो पानी पानी वाले पे, तो वो बढ़िया, वो पहाड़ तो और बढ़िया लाइक मिले। और ई ना हुए ना, तो दूसर अब की कपड़ा बदल लियो, अब की और छोट वाला है, ई लहंगा वहंगा जौन बड़का है, ई निकाल के दूसर छोट वाला और पहनो, तब और लाइक वाइक मिले। ना हो जिज्जी, अब ई देखन ना हो, अपन इंस्टाग्राम में कुल बनावत है, कौन मेर छोटवा छोटवा कपड़ा पहन के, फिर कितना कुल लाइक वाइक, फॉलो लोग कितना कुल वहन कुल के हुआ था। हाँ हो दखिनहा, अरे उन्हन कुल के एक एक दिना में 10-10, 20-20 हजार, 50-50 हजार लाइक चला जात है। अरे हम देखे ना, छटवार छटवार कपड़ा पहन के और डांस वांस करत हैं, वीडियो बनावल, कॉमेडी वैसे कुल लाइक वाइक उन्हन कुल के बहुत ज्यादा जाला। सोचित है बस ये हमहू शुरुआत करे वाला ही, लेकिन केउ देखे तो बोले ना, कहिए कि ये देखो लड़कन बच्चन होई गए हैं और तब्बो ये कुल छटवार कपड़ा पहनत हैं। ए, छोड़ो ललका जिज्जी, जौन दुनिया कही कहे दियो, जब एक दाई हिट हो जाबू ना, तो वह सब अइहैं तोहरे लगा। हाँ, वह सब अइहैं। अब कुल ना देखो, अब बनाओ। हाँ, देख जाई जौन होई, तो आगे जौन होई कोई देख जाई। सही कहियो दखिनहा, हाँ, कि आज मान ले, बिहान के हिट हो जाबे, तो वह, का नाम है, तारीफ करिहैं, तारीफ करिहैं सब। तब जिज्जी शुरू कई जाए, वो वाला पानी पानी वाले पे डांस वगैरह, यही कपड़ा पहनबो कि दूसर? नाही बहिनी, का दूसर पहनी, यही ब्लाउज बनाए लियो। हाँ, फिर ओकरे बाद जब दूसर वीडियो बनावा जाए, तो वो दूसर कपड़ा पहन के बनावा जाए। तब ललका जिज्जी हम शुरू करी थे, तू पोजीशन ले लो आपन। हाँ, हाँ, शुरू कर, हम पोजीशन ली थे आपन, पानी पानी वाले पे ना करे थे। अरे देखे, ऐसन कह देबो कि लाइक वाइक ढेर कुल मिले। अरे मोर रमवा रे रमवा, ई का रे ललकी, ई का करत है, हाँ? ई केतना छुटवार कपड़ा पहन के अइते आए खेतवा में वीडियो बनावत है रे, ई का? मारे हमार नाक कटवाए ढारे है रे ललकी। अरे जिज्जी, गोड़ धरी थे जिज्जी। हाँ जिज्जी, गोड़ धरी थे। अरे तोहरे लोग के भगवती माई उठाए के लेके जा, ई का करत हो पहले तोहरे लोग ई बताओ हमें। ए हमार बड़की जिज्जी, हम वीडियो बनाई थे इंस्टाग्राम पे डाले खातिर वीडियो, और का नाम है, लाइक वाइक मिली ढेर, कुल फॉलो वालो ज्यादा हुई है ए पहाड़ी इंस्टाग्राम वहाँ पे। अरे भतार काटो लोग, जब लाइक वीडियो बनावत हो पावे खातिर, तो का नाम है बड़वार उ कपड़ा पहने का होत है, ई अधनंगा कपड़ा पहने हो तोहरे लोग, हाँ? हमार नकिया कटाए हो तोहरे लोग, मार के कि जिज्जी के देखो सहेलिया कुल संगरिया जो रहत हैं, यह कुल सिखत हैं ना, ये कुल करत हैं। और वीडियो बनावे खातिर तो का नाम है, आधा आधा का, ई छोटवार अपना, छोटवार कपड़ा पहने थी। ये हमारे जिज्जी, भागो, तो हूँ हो। ई छोटवार कपड़ा है, ये ऐसे छोटवार, छोटवार कुल पहन, पहन वहाँ इंस्टाग्राम अब देखी थे, वीडियो बनावले। तू नहीं देखे हो का? अरे तब देख नहीं हो, तुम्हें नहीं समझावे के चाही कि का करत ही हो, ई, हाँ? और तोहरो दिमकवा अकलिया गोबर भरा रखा है पूरा, कि नहीं समझ में आवत है? उन्हन कुल बनावे, नंगे होई के बनावे, तो का तुम बनैबू? हाँ? नहीं समझ में आवत है तोहरे लोग के, इज्जत उज्जत कुल बे खा जा रहे हो, नहीं समझ में आवत है तोहरे लोग के। लाइक फॉलो पावे खातिर का नाम है, छोटवा छोटवा कपड़ा पहन के, का नाम है, लाइक फॉलो बढ़वाओ। तब जिज्जी का कही जाए, तू ही बताओ। यहाँ वीडियो कार्टून वाला जौन है, वो पहाड़ लाइक, कमेंट, सब्सक्राइब होते नहीं है, तब यह कुल कही जाए ना, आखिर का कही जाए? जब वो पहाड़ सब्सक्राइब बढ़ते ना है, तो सोचे नहीं ये पे वीडियो बनाए जाए, तो डाल जाए, तो तू का नाम है, आई के बीच में रोकत हियो। अरे रोकी नहीं तो का करे? अरे भले बस लाइक कमेंट सब्सक्राइब नहीं आवत है। अरे आज नहीं बिहान आई, लेकिन आई ना। अब तो तोहरे लोग का नाम है इंस्टाग्राम पे चली, अरे बनाओ, मान लिया वीडियो, हम ई नहीं कही थे ना बनाओ, लेकिन अरे थोड़ा मान सम्मान इज्जत तो अपन बचाए रहो। कि का नाम है, का करे थे? ए बहिनी दखिनहा, ए ललका, हमार बात मानो, हाँ? ऐसन वीडियो ना बनाओ, जौन का नाम है, तोहरे देहिया पे का नाम है, लाइक कमेंट दे, तोहरे सकलिया पे लाइक कमेंट दे, तोहरे नियतिया पे लाइक कमेंट दे। ई नाई कि का नाम है, आधा कपड़ा पहन के और का नाम है, तनी भर नाच गाना कैली, फिर ओकरे बाद लाइक कमेंट उपहार जाई। नाही, ई कुल नाई करे चाही बहिनी हमार। अरे हमसे सीखो कुछ, हमरे ही तू साथे रह के ई कुल नाई सीखबू, तब कब सीखबू? यही नाते ए बहिनी, हम जौन कही थे ओका करो, हाँ? ई छोटवार कपड़ा में लाइक पावे खातिर वीडियो ना बनाओ, जाने रहो, घरों की इज्जतिया और गाँव की इज्जतिया अपने रखो। ठीक कहा थी बड़की जिज्जी हमार, हमसे गलती हो गई, हमें माफ कर दो जिज्जी हमार। अब ऐसा नाहीं होई, अब बनाऊ जाए वीडियो, तो का नाम है, अब जैसे कपड़ा पहन जात है, वैसे पहन के बनावा जाए। ई कुल कपड़ा नाहीं पहन के बनावा जाए, हमार जिज्जी। हाँ, ई तो भय मन के बात, तोहरे लोग करियो हमरे मन के बात। तो कौने चीज पे जात रहू वीडियो तोहरे लोग अब की बनावे? ए हमार जिज्जी, जात रहन पानी पानी, जौन पानी पानी हो गई, वो वाले गनवा पे जात रहन, का नाम है, वीडियो बनावे। ए जिज्जी, अब छोड़ो पानी पानी, अब बाद में बनाई दे वीडियो। एक ठो गाना कोनो सुनाई देती हो, तो मजा आई जात। कोनो गाना ना सुनाओ, भोजपुरी उजपुरी। ए बहिनी तोहरे लोग, अरे जब देखो तब गनवे, जब देखो तब गनवे, का बताई। अरे ठीक बा, सुनो, एक ठो गाना तोहरे लोग के सुनाई देते भोजपुरी। सज के संवर के जब आवेलू ये रानी, जियरा में हमका बरावेलू। राती में सपना तू अपना देखा के, हमरा के काहे दुबरावेलू। राजा कइला बियाह तू मोटा जइबा हो, खइबा मेहरी के हाथे का गोटा जइबा हो। मर्द के मन हो तो छिलिए तू जाता, तब काहे का लोग खक खक पछताता। अब से काहे तू रवावेलू ये गोरी, हरियरा कचिया सुखावेलू। ए राजा कइला बियाह तू मोटा जइबा हो, खइबा मेहर के हाथे का गोटा जइबा हो। अरे वाह बड़की जिज्जी वाह, का भोजपुरी गाना सुनाए हो, मजा आई गया तुहाँ। तो का नाम है, कही तो तू का नाम है, इहे कुल गाना गाई के इंस्टाग्राम में पोस्ट करवाओ, हाँ, तब तुहूँ का ज्यादा लाइक मिले। लेकिन तू बनवाते नहीं हमरे लोग से। अब की दाई में तहार एक वीडियो बनाए भी गाना गाए के। अब का नाम है, तुम्हें गाए परी, चाहे जैसे हो, का हम डालब। हाँ हो जिज्जी, बात मान लो, अब की हमरे लोग के एक ठो गाना गाए दियो, अब वीडियो पोस्ट करा जाए, फिर देखा जाए कितना लाइक तुम्हें मिलत हो बाहर इंस्टाग्राम पे। अरे बहिनी लोग, चलो छोड़ो कुल बात, चलो का नाम है घरे दुआरे अपने, और बहुत घूम टहल लिया गया। हाँ, चलो घरे, अब चौका बर्तन एक तो करे है, और कुछ तो करे के नहीं है, तब चुपाई मार के चलो, अब बात के बाद में देख जाई जौन होई तौन। हेलो दोस्तों, अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, और हाँ दोस्तों, अगर जिज्जी का गाना भी अच्छा लगा हो तो कमेंट करें और शेयर करें, और हाँ, सब्सक्राइब करना मत भूलना। ओके।